सवाल नंबर छठवाँ ये रहा आपके स्क्रीन पर। राजा जाए से पहिले खाला होठलाली से रोटी बोर के। ऑप्शन ए, ध्यान से सुनना बेचू, दाल नहीं था। ऑप्शन बी, सब्जी नहीं था। ऑप्शन सी, गैस खत्म था। ऑप्शन डी, या जाने की जल्दी थी। बताइए। Sir ji, option B. Bechu जी, सोच समझ लीजिए, सवाल 33 लाख रुपए का है और हम ऑप्शन बी लॉक कर रहे हैं। हो तुरुरु, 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 तुरु, कहाँ से करें हम प्यार शुरू? तुरुरु, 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 तुरु, कहाँ से करें हम प्यार शुरू? पीछे देखो, पीछे। सुरतिया लोग देबे छोड़ के। ले यार। बाबू तू? तुरुरु, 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 तुरु, कहाँ से करी बेटा मारे शुरू? अरे बाबू तो दुई नंबर जात रहे, हिमना खात है। दुई नंबर जात है, सुरती खाबू, हैं? सुरती खाबू? बिना सुरती के तोरे न उतरे, हैं? अरे तो तुहू खात है ना। ससुर के नाती, जौन हम करब उहै तुहू करबे, आय? नाही बाबू, हम दूसरे के मेहरारू कभो ना ढोउब। ससुर के नाती, के के मेहरारू हम ढोत ही, बताओ? अरे तो परबाहिन काकी कहाँ लिया जात है? उनका लिया के रे आधार कार्ड अपडेट करावे, तू हमरे पर नजर गड़ाए रखे बाटू। अरे तो सबका अपडेट करावत है, अपने आपो का अपडेट करा। हमार भा है। अच्छा ही बताओ, छानी बीड़ी खोस रहे, का होई? अब हमका का पता का होई है? तोहका ना पता त का दूसर के गाँव वाले आ रहे हैं? हैं? कतौ सुरती के साथ बीड़ी ना शुरू कर दिया पियब? अरे हम नाही पीत बीड़ी उड़ी। तो का होई गया हमारे? हम ना जानित का होई गया है। ना जानतू, ना जानतू, तू सब जाना तू। वो लग जाए कतौ चोरी चोरी पियत होबू। अरे बाबू, हम नाही पीत, बतावत ही। ना पी तू। ई का भाई, यो चोरी चोरी रगड़त रहू? हाँ? सुरती खात क्या है? अरे का खाए तनी कहा थे साफ होत है। साफ होत है? साले बह गया तू एकदम। अरे यार बाबू यार, तू तो यार फालतू मारत है। एक बात तोसे पूछवइये रहे है। का? बाबू, जैसे हम दूसरे की जमीन अपने नाम करावे जाए, नाम होइए? होई जाए। तो बाबू फटाक से तैयार हो जाओ, चला जाए कचहरी। का रे, चारों कइती कर्जा देक पड़ा बा, तोरे लगे पैसवा कहाँ से आ खेत लिखावे के? अरे बाबू, जमीनिया ओका हम फ्री में लिखवाए लेब। के के जमीनिया है जौन तू फ्री में लिखवावे जाता है? तो है। ससुर के नाती, अबे हमरे जीत बेन तू हमार जमीन हड़पे चली है, हाँ? मतलब हमरा जमीन तू जाता लिखवावे? हम तो कहीं कतो कमा धमा के रखे आ, सारे लायक बन गए बाटू। अरे तो बुढ़ा गया है, भरोसा ना रह गया है, हमरे नाम कह दे, का मतलब है? हाँ, जौन थोड़ बहुत तू सुनत बाटे दोनों परानी, वो जान थो ना सुना है। जब से तोरे नाम खेत है, जान लो, हमें वह घासिन घास होत, कुछ होत ना खेती में। तो मेहनतिया के करे? मेहनतिया हम जा बुढ़ाई दया करे, तू करबू बेटवा हो की? अरे तो नाम कह दे, फिर मेहनत करब हम। साले पहले नाम कह दी, नाम कह दी, चला जौन बेच के ओकर उड़ी जा, हैं? नेकी बात बोले, मिर्ची लागत बाबू तोहरे। चल साले पहले काम कर, चल। रुक जा, खाए है, लौट के आवत ही। जल्दी आवा। उठाइए ना। हेलो, हेलो। हेलो, कौन बोल रहे हो आप? अरे, हम तो छटंका गवैया बोलत ही। अरे, हम ये नहीं पूछ रहे हैं कि आप छटंका गवैया बोल रहे हो, आपका नाम क्या है? हमार नाम है बेचू वर्मा, बाकी गाँव के लौंडे हमका केकड़ा केकड़ा बोलत हैं। अरे, हम आपके गाँव का नाम नहीं पूछ रहे हैं, केकड़ा और फेफड़ा। हाँ। आप बेचू हो ना? हाँ, हाँ, बेचू वर्मा। आपका कौन बनेगा करोड़पति में नाम आया है। हाँ, इनाम आया है, दे देना ओका। अरे, इनाम नहीं, कौन बनेगा करोड़पति में नाम आया है, आप खेलना चाहते हैं कि नहीं? अरे भाई, फेक ओक होबे यार, फालतू हमका परेशान करत है भाई, दू नंबर जाके जाए दे यार। अरे, फेक नहीं है, आप 1 करोड़ जीत सकते हैं खेल कर। अच्छा। हाँ। हाँ, तो हम खेलब, लेकिन हमका ई बतावा, हमका खेले कहाँ पड़ी? आपको मुंबई आना पड़ेगा। अरे यार, तू यार, मेहरारू हियाँ हमका गाँव बाहरे जाए ना देत, तू हमका मुंबई बोलावत है। तो आप खेलना नहीं चाहते ना, आपका नाम काट दें? ऐसा है, हम घरा चल के मेहररुआ पूछ ली, तो ओकर बाद तोका हम बताई। चलो ठीक है। ठीक है? ठीक, ठीक। आ ई बतावा। हाँ। मान ला मेहररुआ हमका कह दे जा, तो हम ई बतावा, आउब कैसे हम? अबे हम क्या बताएं, वो तुम्हारी जिम्मेदारी है कि? अरे तो कुछ पैसा कौन भेज देता, हियाँ माँ मेहरारू हमका दे ना। अरे जब आप खेलोगे जीतोगे तब पैसे मिलेगा, पहले कैसे भेज दें? हाँ, बतिया जे हो सही कहत हा हो। चला ठीक है, हम घर आ जाए, मेहररुआ पूछ ली, बताई तोका हम। मैसेज करना, फोन नहीं लगेगा इससे। इहो निपोरा है। और क्या? चला, यही मैसेज करब? हाँ। अच्छा, चला ठीक है फिर। जाए पहले मेहरारू खुशखबरी हम देई। ए छटंकी, कहाँ बाटे? बाहर निकल। सुनत है छटंकी? का बाटे? एक काम कर, हमार नया कपड़ा निकाल दे और बढ़िया कपूर अगरबत्ती लाके हमार आरती उतार। बहुत नीक तोहार सहूरो बाटे, जौन अगरबत्ती लाइके तोहार आरती उतारी हम। ई घरहिन में यहाँ पड़ा, अगरबत्ती ले आई इनका हम। अरे पगली, मुंबई से फोन आए रहा, कौन बने करोड़पति में हमार नाम आइ गया है। ई बतावा, हुआँ तू मुंबई जाता, कौन बनेगा करोड़पति में खेला है कि पड़ोसिन के घुमावे जाता है? ए, तेरी ऐसी तैसी, कतो कुछ ना, मुड़वा ठोंक ली। फोन आए रहा सही में, और हमका जल्द जल्द हियाँ से निकले का है, हुआँ पहुँचे का है। अरे, हम कहते कैसे अचक्के में पता लाग गई? का करिहैं, पूरा का पेपर में छपवाइहैं कि स्टोरी का लगवा देइहैं? सही बोलता है तू ना? तोरे माई कसम सही कहत ही हम। हमरे माई कसम ना खा करा फालतू, ठीक है कि ना? का भा? कब ताई जाब्या? तुरंत तैयारी करा, देर न करा, ठीक है ना? लावत है। का बा बहिनी, परदेस जात बाटेन का? नाही बहिनी, परदेस ना जात हाँ। असल में ना, कौन बनेगा करोड़पति से इनके फोन आ रहन है। हाँ। तो उहे खेले जात हाँ। जा, जीत के आवे, गाँव के नाम रोशन करें। टेंशन न ल्या, अब जीत के अब करोड़ रुपया ना, तोका खूब घुमाउब टहराउब बढ़िया से। कमाई के आया ना, सबसे पहिले खूब अच्छा से घर बनवाया। हाँ, टाइलो लगवा देबे। हाँ। ई का होता रे, आरती ओरती? बाबू आशीर्वाद द्या, कौन बने करोड़पति से हमार नाम आइ गया, जाते खेले। करोड़पति खेले जात है बे, जीती ना आया जौन तो आरती ओरती होत गया है। अरे तो शुभ काम करे से पहले आरती नहीं उतारा जाता है। आ तोका जानता बाबू, ये जौन कथरी बिछावा था साथ फटाई फटाई खटिया ना, अब ऊपर तोका ना सोआउब। अच्छा, भुइँ में सोउबे का हमका? नहीं, बेड बनवाउब, बेड। अरे पहले जा, जीत के आवा तो, बहुत लंबी लंबी बहिने जिन फेंका। चलत है बाबू। तू ये जिंदगी में साइकिल पोछबो करबे आ? का भा अब तोहका? बेचुआ जौन बा, का भा? ओकर करोड़पति में नाम आइ गया बाटे। तो? तो अगर जीत के आइ गया ना पैसा लेके ना, तो हाथ गोड़ दोनों तोड़ डाब, यो जान ले हा। तो हमका धमकी देती है। ई साले बेचुआ कहाँ से करोड़पति में नाम आइ गया? रुका तो इनका हम करोड़पति खेलवाई थे। एका सारे के रोके के पड़े कैसे। देसी चिरैया मराठी बोल। मेहरारू से घरे में जीतिन ना पवैया, हुआँ जात हाँ करोड़पति जीते हो। नंचू है, तनी होश में रहा, ठीक है कि नहीं? का बात तो का हो? तू हमहिन के कहत हा ना? यार बेचू, तू काहे चिरकत हा? ना, ना, तू हमहिन कहत है यहाँ। हाँ यार, तुहिन के कहत ही। यह बात कहत है, जैसे न अपना बाटे, मेहरारू के आगे बिलारी ऐसे ही घरे में जात हू, दबुक के बैठी रहत हू। तू कब देख्या हो हम घरे में दुपुक के बैठा रही थे? तू कब हमका देख्या है, मेहरारू जीतित ना हम? देखे ना रहे, लेकिन जौना पता लागत तू मेहरारू से बहुत डरात है। हाँ, तू काहे कहते बड़का बाघ बन जात है मेहरारू को आगे। हाँ, जा भाई जा, हम तोका आशीर्वाद देत ही, तू करोड़पति कबौ न जितबे। अच्छा, एक बात बताओ हमका हो। का हो? करोड़पति हम खेले जात ही, हमका लागत यह सोलगत तो है। का सोलगत यह है? हैं? बेचू, होश में बोले, बता देता ही। ना, ना, सोलगत यह है तो है। यार, ज्यादा कुछ यार उल्टा सीधा बोलत है। करोड़पति देखा, पैसे ऐसे जेबिये भर के लाव, जे जेब यह चोर जेब, पीछे जेब, आगे जेब, सब। अरे देख्या, नाहीं पता चला जेबी में फूटी कौड़ी न बचा, लौटा वैसे चड्ढा पैंट में, चड्ढा बंजानी में। ए भैया, देखे पानी वाला टैंकर बोलवाइल है, ओमे पाइप जुड़वाइल है 20 फीट, ताकि कतौ सुलगे तो पानी मार सकी भैया, जानता है कि नाहीं? अरे तू आप ही देखा, फटही चड्ढी न पहिन के लौटा। वह कहत ही। हाँ, करोड़पति खेला जाता। नाहीं, ही दिन भी गौना में रेंगा तू। अरे तू रेंगत रहा, का जनी कहाँ से फोन के के आई जा, बैग उठाई चल देहे बाटी हो, करोड़पति बने जाती यहाँ। जा, जा। तो कौन बनेगा करोड़पति में आपका स्वागत है। तो बेचू जी, सवाल शुरू किया जाए? सर, थोड़ी देर रुक लिया जाए। क्यों? बहुत अन्हियार बा हियाँ। क्या यार बेचू जी, पहले आप अपना चश्मा उतारिए। अब ठीक है? हाँ, अब सही दिखाता है। तो सवाल शुरू किया जाए? हाँ सर, शुरू किया जाए। पहला सवाल 2 लाख रुपए। सवाल ये रहा आपके स्क्रीन पर। दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। ऑप्शन ए कांच का बोतल था, ऑप्शन बी प्लास्टिक का बोतल था, ऑप्शन सी बियर का बोतल था, ऑप्शन डी अफवाह था। आपके पास 30 सेकंड हैं। सर जी। हाँ, बोलिए। सी के लॉक कइ दीन जाए। बियर का बोतल? जी सर। सोच लीजिए। हाँ, एकदम सोच ले। सी को लॉक किया जाए। एकदम सही जवाब। बेचू जी, आप जीत चुके हैं 2 लाख रुपए। लावा दे। अरे, तो ऐसे तुरंत नहीं मिल जाएगा। हाँ। हाँ, अभी आप और खेलना चाहेंगे कि 2 लाख रुपए लेकर जाना चाहेंगे? नाही, अबे खेलब। चलो ठीक है, सवाल दूसरा पूछूं फिर? हाँ। दूसरा सवाल रहा 5 लाख का। सवाल रहा आपके स्क्रीन पर, देवरा ढोढ़ी चटना बा। ऑप्शन ए सत्य है, ऑप्शन बी असत्य है, ऑप्शन सी आरोप लगाया जा रहा है, ऑप्शन डी हो भी सकता है। देवरा ढोढ़ी चटना बा। सत्य, सत्य। सर जी, असत्य का लॉक कर दीन जाए। सोच समझ लीजिए, बी को लॉक कर रहे हैं। हाँ सर जी, बी का लॉक कर दे एकदम। बिल्कुल सही जवाब। आप जीत चुके 5 लाख रुपए। एकरे मतलब सर जी, हम सही देत ही ना एकदम। ये बताइए बेचू, आप काफी पढ़े लिखे लग रहे हैं। गौना वाले सारन हमका कहा सारे एकदम पगलंठी है। अभी आप और खेलना चाहते हैं? अरे तो का हियाँ देखे आई सर जी, खेला भैया। सवाल तीसरा, 15 लाख का। 15 लाख? अरे दादा, अगर 5 लाख रुपया मेहरारू दे दी, 5 रुपया बाबू दे दी, सूखा बीड़ी तंबाकू भी ना यार, गजब यार। अरे बेचू, अभी आप जीते नहीं हैं, पहले सवाल तो सुनिए। हाँ। राते दिया बुझा के पिया क्या क्या किया? हमका ना पता। अरे पहले बेचू जी, आप ऑप्शन तो सुनिए। हाँ, हाँ। ऑप्शन ए बहुत कुछ किया, ऑप्शन बी कुछ नहीं किया, ऑप्शन सी अंधेरा था दिखाई नहीं दिया, ऑप्शन डी या फिर सो गए। सर जी, थोड़ा कंफ्यूजन होता है वाले सवाल में, एकदम दोबारा फिर बोला। सवाल यही है, राते दिया बुझा के पिया क्या क्या किया? ऑप्शन ए बहुत कुछ किया, ऑप्शन बी कुछ नहीं किया, ऑप्शन सी अंधेरा था दिखाई नहीं दिया, ऑप्शन डी या फिर सो गए। सर जी, सी का लॉक कइ दीन जाए। सी को लॉक करें फिर? हाँ साहब, लॉक करें। बिल्कुल सही जवाब। आप जीत गए 15 लाख रुपए। 15 लाख रुपया? साहब, तनी आराम से बोला करा। अरे, आराम से बोल रहे हैं। हाँ। अभी आप और खेलेंगे? अरे, तब आए ही तो 1 करोड़ लइके जाब। सवाल नंबर चौथा, 20 लाख रुपए का सवाल, ये रहा आपके स्क्रीन पर। नया नया ड्राइवर है, हरनवा धा धा दाबत है। ऑप्शन ए, जाम में फंसा था। ऑप्शन बी, लड़की को देखकर बजा रहा था। ऑप्शन सी, नशे में था। ऑप्शन डी, बीवी से डरा हुआ था। सर जी, ए वाला लॉक कइ दे आप। बिल्कुल सही जवाब। आप जीत चुके हैं 20 लाख रुपए। अब अरे, अब मेरे बाबू खुश हो जाइहैं। अरे बेचू जी, बैठ जाइए। बेचू जी, आप तो सारे सवालों का जवाब सही दे रहे हैं। अभी और पूछा। अच्छा, अभी आप और खेलोगे? हाँ, हाँ, खेलब, अब पूछा। सवाल नंबर पांचवा, 25 लाख रुपए का सवाल, ये रहा आपके स्क्रीन पर। आपकी माँ के पिता, सवाल सुनिए, आपकी माँ के पिता के बेटे की बीवी क्या लगेगी? ऑप्शन ए, मौसी। ऑप्शन बी, भौजी। ऑप्शन सी, चाची। ऑप्शन डी, कुछ भी नहीं। सर जी, जवन सवाल कइले हैं, वहाँ पूरा खोपड़े घूम गया है। पानी व्यवस्था है? ये लीजिए। अगर आपको सवाल समझ में नहीं आ रहा है, तो आपको एक लाइफ लाइन का मौका भी मिलेगा, आप किसी से पूछ सकते हैं। मतलब का करे का है? अरे, सवाल आप किसी से पूछ सकते हैं। फोन लगाए के? हाँ। हेलो। हेलो, हाँ, छटंकी। हाँ, भले है? हाँ, हम भले ही। और ई बताओ, पहुँचे में कोनो दिक्कत तो ना है? नहीं, आराम से पहुँच गए, वो बैगिया चोरी होइ गए। चोरी होइ गए? हाँ, साले नहीं के बहुत चोरन बेवकूफ बना के लेके भाग गए बैगिए में। अरे बेचू जी, इतना टाइम नहीं है, आप हाल चाल यहाँ पर पूछिए। अच्छा, हाँ, सुन। हाँ। सर जी सवाल पूछत हैं, ओका देख, तोका उत्तर पता है? हाँ, बतावा। जैसे तोहरे माई के बाबू के बेटवा के बीवी क्या लगेगी? मामी लागत। अरे सुन पहले, ऑप्शन सुन पहले। ऑप्शन ए है मौसी, हाँ। ऑप्शन बी है का अथी भौजी, हाँ। और ऑप्शन सी है चाची, और ऑप्शन डी है कुछ भी नहीं। अरे मामी लागे, जब ऑप्शन में मामी हइये ना है, तो वह लास्ट वाला कह दिया, कुछ भी नहीं। सर, जौन आखिरी मौका, लॉक कइ दे आप। कुछ भी नहीं? हाँ। सोच समझ लीजिए। अरे, जब मेहरारू लगे फोन कइ दे, जान ले एकदम डिसीजन पक्का है। तो डी को हम लॉक कर रहे हैं। बिल्कुल सही जवाब। आप जीत चुके हैं 25 लाख रुपए। यस! बेचू जी, अब आखिरी सवाल, 33 रुपए का। हैं? अरे सर जी, अबे लाख में खेलावा था, तब 33 रुपये में कहाँ आई है? ओ सॉरी यार, 33 लाख का। अगर आप जीतते हैं 33 लाख रुपए, तो आप 1 करोड़ के मालिक हो जाएंगे। वाह। तो सवाल पूछे? हाँ, पूछा। सवाल नंबर छठवाँ ये रहा आपके स्क्रीन पर। राजा जाए से पहिले खाला होठलाली से रोटी बोर के। ऑप्शन ए, ध्यान से सुनना बेचू, दाल नहीं था। ऑप्शन बी, सब्जी नहीं था। ऑप्शन सी, गैस खत्म था। ऑप्शन डी, ये जाने की जल्दी थी। बताइए। सर जी, ऑप्शन बी। बेचू जी, सोच समझ लीजिए, सवाल 33 लाख रुपए का है और हम ऑप्शन बी लॉक कर रहे हैं। 1 मिनट सर जी, 1 मिनट। सर जी, एक काम करा। हाँ, बताइए। ऑप्शन डी के लॉक कइ द्या। सोच लीजिए। हाँ, सोच लीन, ऑप्शन डी के लॉक कइ द्या। क्या बेचू जी, मैंने आपको कहा था खेलना मत ना, चले जाइए अपने घर। आप खेलकर बहुत अच्छा किए, आप जीत गए पूरे 1 करोड़ रुपए। बहुत बहुत बधाई हो बेचू जी आपको। सर जी। हाँ? अब यही लड़के पैसे दे दे, हम वो अपन साकेत पकड़ निकल जाए घरे। अरे बेचू जी, पैसे आपके अकाउंट में जाएंगे, जो मैंने पासबुक लिया था। अरे, वो तो मेहरारू रहा। अरे, तो क्या हुआ? जाएगा तो आपकी बीवी के खाते में। का हमरा बाजी घंटा कुछ नहीं पाऊ बाबा जी, हमका नगद न देंगे का? अरे बेचू जी, नगद नहीं दिया जाता पैसा। चलिए, जाइए।